रे द्वारिकानाथ हो, हाय दादा हो, हाय रे राम हो, हाय दादा, हाय दादा हो, हाय दादा हो, हाय दादा हो, हाय दादा हो, हाय दादा, हाय दादा। कोई घर के मनई नाहीं सुने वाले आए कि गरम पानी कहाँ रहा? दादा, डॉक्टर कहा है गरम पानी पियो। हमार ई हाल है दादा। अरे गरम पानी भेजवावे कहा रहा, भेजवाए दियो। गरम पानी भेजवाए दियो दादा। हाँ, हाय दादा हो, हाय दादा हो। ओ, ओ। और जब यह लड़का पकड़ा दिहिन है पानी, ले आओ भैया, धीरे धीरे आयो, धीरे धीरे आवे बच्चा हमार, आवे भैया हमार, आवे पूत। अरे रुके रहो बच्चा हो। हाय दादा, अरे राम। का भवा हो भाई, का भवा? अभी ठिकाने में आई हो? अरे अब का बताई करमलाल भैया, बैठो, बैठ जा। अरे पी लियो पनिया, काहे धइ दियो? नाहीं, नाहीं, पीबे, अब ना पीबे। अच्छा। गटइवा हमार सुखाए जाती हो भाई। हाँ, हाँ, सुखाए जाते होई गटई दादा, जब तबियत नाहीं ठीक ही तो गटई तो सुखाई जात हो। एक दिन नाव करे खातिर पूत हमरे लेके चले गए। अच्छा। 5 दिन के दवाई दे के हमका वह पठाइन। दवाई खतम है पर वहीं से। अच्छा। ऐसा आवत जात है, नाहीं ध्यान है। पुरनिया का हम हन, वही ना वही है। हाँ, गलत कही तो कहा, वही ना पुरनिया पर है, बीमार ना होई है। आज देह मा ताकत ही, उछलत कूदत है, उनका लागत है कि वह ऐसे ही रही हैं, सदी में ऐसे ही रही हैं, लेकिन ऐसे ना रही हैं। उनसे ज्यादा छटकत रहेन, उनसे ज्यादा मेहनत करत रहेन और उनसे पट्ठा रहेन भैया। अब नाई पर हाल है, अब कपकपी आवत ही। देखो, अगर दवाई फायदा कइ गए है, तो दवाई जब तक डॉक्टर ना कहे, तब तक बंद ना करे के चाहिए। भैया रे, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, इधर आओ। इनका कह दो बाबा पाए लगी, कहो। बाबा पाए लगी। अरे जुग जुग जियो, जुग जुग जियो, हाँ। खूब, खूब बाढ़ो बच्चा, खूब बाढ़ो। पापा तोहार तैयार होत हैं। आय? जाओ कह दो तैयार होइ जाए और ले चले हमका दिखाई दिए तब कहूँ जाए। जाओ बताओ जाए, जाओ बताई दियो, बताई दियो जाए। ए, यहाँ लड़कवा चाहे जाई चक्कर घोराई, ई दौड़ के आवत है। हाँ, हाँ, काहे नाहीं, काहे नाहीं? एक बात जान लियो, ये नतिये लाग रहा था अजी बाबा के आगे पीछे। ए, तुसे कही थे, कोई नहीं सुने राजी है। जब थाके थाक दियत रहेन और राहत रहा हमरे लगा, तब बप्पा क कीमत कुछ और रही। तकलीफ तो भैया है, समझी था, समझी था, सब समझी था। और सही बात बताई, जब से यह के व्यवस्था ढील होइ गए हमरे तरफ से, कोई हमका एक लोटा पानी नहीं पुछा रहा। ई कौनो तोहरे खातिर नाई है, संसार गए है गति। और ना घर मा कुछ होई तो हमसे सलाह लीन जाई, हमका ऐसे बढ़ा दीन जात है। ऐसे परे रही था आपन हम, कोई कुछ नहीं पूछत पछोरत है। ऐसा ही सहालक चलती, लगन चलती, के कहाँ नेवता करे जात है, के कहाँ आवत है, बतायो भैया। हाँ? अरे, या का जान लियो, 100 मा कहूँ दुई चार है, जब अपने महतारी बाप के इज्जत करत है, मान मर्यादा से रहत है, पूरा परिवार चलावत है। बाकी या का जान लियो, 80-90% मनई तो यही मेर है कि जैसे मजम भे और जैसे खाए कमाए लागे, सबसे पहिले वह पूरे परिवार का चबाए के मन करत। बतायो? हाँ? का कहीं तैयार हुआ था? अब एक काम करो बच्चा, जाओ चुप्पे हुआ किताब उठाए लो हुआ और बैठ के पढ़ो। जाओ, जाओ हुआ किताब उठाए लो, चुप्पे पढ़ो। हाँ, अनुवाद ना करो, चुप्पे बैठे हो और चुप्पे बैठ के पढ़ो। बहुत ठीक, बहुत ठीक। जाओ पढ़ो जाए भैया, जाओ बैठ के पढ़ो। घर वाले अगर सुनिए तो लागी परपंच बतुआई थे हम तुमसे। हाँ, परपंच बतुआई थे, उनका लागत है। अरे कहाई दियो, कहाई दियो। बूढ़ा दिन भर है, बूढ़ा दिन भर करत ही, तब कहूँ है, चूने के पावत ही। हम सुनन रे, हमका बड़ा तकलीफ बा। हम सुनन कि तोहार तबियत अभी नाहीं ठीक है, जात रहन खेते के तरफ, अभी हमार गोहूँ नाहीं बोइगा। सरसों बोई गए है, मटर बोई गए है, लेकिन गोहूँ यक्को दाना, यक्को छटाक नाहीं बोई गए। आए हो, सजे संवरे मइहाँ, अउ चूड़िया तरकी मइहाँ, अउ साड़ी धोती मा रुपयवा बर्बाद करे, तोरे लगे रुपयवा है। अउ बप्पा के दवा करावे खातिर रुपयवा तोरे लगे खतम होइ जात ही, नाहीं रहि जात ही। आय, पैदा होए पहिले तू मरि जाते हो। गलत कही तो कहा हो। अरे काहे बेजार होत हो, कही तो हो भाई। बहुत दुखी है, बहुत दुख है। आँख देखावत है, घुइरत है, कुछ कहे लागा, बर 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 करत है। घबराओ ना, परेशान ना हो, जे जस करी तेके तस आगे आई। रुपया कमात हो तू, सबसे नीक नीक बोलत हो। गाँव मनई भाई पटीदारी के कोई कहूँ चौराहा बाजार भेटाई जाए तो उनका चाय पानी करावे में नाहीं पीछे हटत हो। हाँ, कि हमार नाव होइ जाए, हमार गिनती होइ जाए कि हम बहुत बड़वार आदमी हन, बड़ा खर्च करे वाला हन। और बाप महतारी का 1 किलो च्यवनप्राश लावत तोहार मूड़ पिराए लागत है। और का, और का गलत थोड़ो कहत हो, ऐसा है, ऐसा है। आवत है, आवत, आवत है। भैया, ए भैया, भैया हो, देखत हो? ए भैया, अरे कहाँ जात हो? आय? कहाँ जात हो? अरे ऐसे हमका बैठौते हो, लइके चलते हो, दिखाई देते हो तनी भर पांड़े के। का काका? बाप तोरे बीमार हैं, पहिले लइ जाओ, इनके कहूँ दिखाई दियो। हम कहाँ जाइत है, का करे जाइत है? अब पहिले तूका लेके चली, दिखाई दी, ओकरे बाद कहूँ जाई। सुन लियो तू, सुन लियो, अपने सामने सुन लियो, देखो इनके बोली, या बोलते हैं। तोहारी कपड़ा लत्ता चमक दमक कुल बेकार है, का जान लियो। हाँ, हमरे बात बुरा ना मानियो, कौनो लायक नाहीं है ई। गाड़ी घोड़ा राखे हो, चाहे जौन राखे हो, लेकिन ई दुई कौड़ी के हमरे लिए, दुई कौड़ी के जब बताई था, कौनो काम के नाहीं भैया, अगर ये परे ऐसे कहा रहा कर। ये लिए हमरे बात ही बुरा ना मानियो। हाँ, सोचत होए कोनो लाल काका का कहत है, लेकिन हम मुँहे कही था, डराई डराई है। होइ सकत है रिसियाई जाओ, काल से आए कहियो कि काका हमरे द्वारे पे ना आऊ, तो तोहरे द्वारे पे ना आई। आपके बात का हम ही नहीं कहते कि आप गलत कहत हो, आप सही कहत हो तो ठीक है, हम इनके दवाई पानी कराए के ओकर बाद घूम बस। इनके तो ऐसा है, तोहार तो बहुत बुरी गत होई, लाठी से मारा जाबो तू। हाँ, हम तो जिंदा ना रहब, लेकिन जे गाँव मनई रहिहैं, वही गुहार में तोरे हैं, ये तुका छोड़ावे। वह जे बैठा पड़ा था, पूत तोहरे वा, तोहार कचूमर निकाल लेहैं, का जान लियो बच्चा। हाँ, ना वैसा ही तोहार कार काम आई, ना बैंक बैलेंस काम आई, ना तोहारी देहवा जौन फूला घूमत हो, ई काम आई। हम काका इनके दवाई पानी से नहीं भाग। जौन काम है अपन जाओ निपटाए के और चले आओ, तब हमका ले चलो। वाले, अब कहा था जो जरूरी काम है तो निपटाए आओ, ओकरे बाद हमका लेके चलो। अब हम जरूरी काम मान लो निपटावे चला जाए, हमका कतरा समय लग जाए, देर होइ जाए, तब ये संझा भर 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 अम्मस करिहैं कि देखो कहि गया रहा कि 2 घंटा में आई जाब, अभी तक नहीं आए। और हो सकत है हम बहुत आवे के उधर से प्रयास करी और कोनो न कोनो मजबूरी आई जाए, कोनो न कोनो काम अस पड़ जाए कि हम समय से न लौट पाई, तब ये आप सबके जैसे चाचा दादा बुलाए के परपंच करिहैं। और अभी कही थे कि अभी चलो तो नहीं तैयार। जाओ तैयार होइ जाओ, लेके जाए, पहले तोहार दवाई कराए लाओ। तैयार हो, तुका लेके चल बस। तैयार हो। ए भैया, तू तैयार हो जाओ। चलो, चलो तैयार हो जाओ, चलो दवाई कराए लेके आवा जाए, हाँ? चलो, बाबा के। चलो तैयार हो, तैयार हो।